जा बहिनी, खिचड़ी चुरे के धई देहन। हाँ, अब जेका खाए के होए, अपन निकाल निकाल, काढ़ काढ़ खात जाए सब। हाँ, जीव का दानी पाए। अब बहिनी भागा, इतना गर्मी होत बा, गर्मी के मारा रहाई से नाय ना कहूँ। अब बहिनी आप सब सोचत होइहैं काहे खिचड़ी बनाए है, तो उहो बताई देई। का करी बहिनी, ना एक्को साग बा, ना एक्को सब्जी बा, एक तिरिन कुछ बा नाय घर मा। तो बतावा हम का बनाई? तो हमरे बहिनी सोचन कि लाओ खिचड़िए बनाई देई, चाउर दाल मिलाई के। तो बहिनी उहे चुरे के धई दिहन। बहिनी बूढ़ा के अपने हाल का बताई, यतनी कंजूस, यतनी कंजूस तो बूढ़ी हम पूरे दुनिया मा नाई देखेन बहिनी। हपता म बहिनी एक दिन सब्जी मंगइहैं। अब बतावा तू 1 किलो कौनो चीज मंगाई दिहू तो केतना दिन सब्जी चले आऊ? अब बहिनी गति के बनावा तो 1 किलो एक्को जून भरे के नाई होत है। बहिनी कुल छोड़ा, लावा के गीत गौनई सुनाई देई आप सबका। पिया तोड़ी लावा अमवा बनाई चटनी, राजा तोड़ी लावा अमवा बनाई चटनी। पिया तोड़ी लावा अमवा बनाई चटनी। बैठी अटरिया पे सासु मोरी ललचे, बैठी अटरिया पे सासु मोरी ललचे, बैठी अटरिया पे सासु मोरी ललचे। अरे ससुर निहारई हमार चटनी, अरे ससुर निहारई हमार चटनी, अरे ससुर निहारई हमार चटनी। हो राजा तोड़ी लावा, हो पिया तोड़ी लावा, हो सैया तोड़ी लावा, अमवा बनाई चटनी, सैया तोड़ी लावा, अमवा बनाई चटनी। हो राजा तोड़ी लावा, अमवा बनाई चटनी। बहिनी देखा, ये गर्मी से बहिनी एकदम व्याकुल भरे हैं, व्याकुल। तो बहिनी यही देखा खटिया पर बैठी के, अब बहिनी ये बेना हाँकत है। आई बहिनी लैनियो के अकाल परा रहत है हमरे गाँव मा, जवन दसा बा। अइया काटे लुप दइहें, लुप कटिहें, लुप दइहें, लुप कटिहें। अब बहिनी जान ला कि गर्मी के मारा बहिनी कहूँ ना उठे रही जात है, ना बैठे रही जात है। और यही में चला चूल्हा फूँक फूँक खाब बनावा। मोटकी, ए मोटकी। ले बहिनी, लागत बा बूढ़ो हमरे आवत हैं। अब्बे खिचड़ी देखते मार में तो जरी बुतइहैं। आय अम्मा, आवा, ये रसोई में हई। ला मोटकी, दई दे खाबो, अब भरो तो दुई कौर खाई जाई हम यहाँ से। अम्मा, खबो तो होई गा बाटे। मुला भाई, ये बनाई के निमका खाई, हमरे मारे गर्मी के लागी बाटे। ये देखा, बेना लेके बैठी है। अब काढ़ ले तू अम्मा, खाई ले तू खिचड़िया। का कहत हऊ मोटका? खिचड़ी चुराई के धरे हऊ एक बटुला? आना थी मोटका कि हम खिचड़ी फुलेला ना खाई दे कब्बो। का करी बूढ़ा, कवन छप्पन भोग उतार के धरी तोरे सब की ताई, रोज का रोज। हफ्ता में एक दिन सब्जी मंगावत हूँ, कुछ रहा घर में, वो तो का हमरे ये समय रहा खिचड़ियो बनाई धई दीस। अरे तो मोटका जब साग सब्जी ना रहा तो तुमका बतावे के ना रहा गया आखिर। अबहीं 2-3 दिना भर मंगाए रहे हैं सब्जी। हाँ, मंगाए रहू बूढ़ा, उहे एक ठे कद्दू मंगाए रहू कोहड़ा, 1 किलो का। 1 किलो कोहड़ा कई दिन चलत है? 10 दिन। मैं खिचड़ी फुलेल ता खाब ना मोटका, जानू कि नाय? समझा कि बनवरिया जात रहा है, तो अक्को आखिर तू चताऊ है कि अम्मा सब्जी नाई है? अब हम चताई तुमका अम्मा, तुमका ना समझ पड़े के चाही, तुमका ना अवगत के चाही कि एक हफ्ता पहले सब्जी मंगाए रहू, कितना दिन चले? स्वयं हमरा इते कि तू रहा थू मोटका, स्वयं तो हम ही कही थे, लेकिन घर में के रहा थे अम्मा? तू घर में ना रहा थू का? बने बने में रहा थू? ऐसे मोटकी से बहिनी लगबे बेकार बाटे, एकरे मुँहे तो लागे के नाय मन खात हमार। हाँ बहिनी, हमेशा उल्टावासी न बोलत है मोटकी, हमार देह जर जात है। ला मोटका, चार ठी प्याज हो तो काट के पकौड़ी उकौड़ी छान दा, हम चार ठी खाए के पानी पी के जात है वल्ले। आ नाही तो पियाज नाही लहसुन बा बूढ़ा, याद बा कहिया मंगाए रहू पियाज लहसुन? हाँ, महीना होई गए लहसुन पियाज के दर्शन नाय भय। कहाँ से पियाज घरा में से पैदा होए, जौन पकौड़ी छान के धई देई तुमका खाबू? वही वही दिन दुआरे बिकाए आ रहा, 1 किलो पियाज खरीदे रहे ना, इतनी जल्दी ओरवाई दिहू मोटका। हाँ, हम कुल खाए ले न बूढ़ा, 1 किलो पियाज तहार, 1 किलो पियाज तहार एक साल चलत है। अच्छा, कबो अधन ना करा मोटका, लावा चार ठी पकौड़ी कुछ हुए, आलू हुए, भाटा हुए, कुछ हुए तो छान के दे हमका। उसे नहाई के बासी मुँहे वैसे बैठी है। तो हम का करी बूढ़ा, बासी मुँहे नहाए के बैठे हो। तू का ना चाहे कि दाना वाना कुछ भुजाए के धरे रहा करा, नहाए के वो चट मुँह में डाल लेवा करा। दाना साना भुजाई लिया मोटका, भुजिया धिकिया करा थू कि दाना में भुजाई ले। भुजिया धिकिया बूढ़ा पुरनिया करा थे कि जवान जिहान करा थे? तुमका ना करे के चाही बूढ़ा, का करा थू सारा दिन तू? मोटकी, हमार तोसे। हमरे मारे भूख के लाग बा, कुछ हमका दे छान पोई के। हाँ, हाँ, काहे ना छान पोई के दियबे? जौन एक डब्बा तेलवा पेराए के धरे हऊ, 10 किलो बेसनवा पिसाए के धरे हऊ, उहे छान देई तोही ताई गरमा गरम। हाँ, नाही तो। बतावा बहिनी, एक एक साल होइ जात है, 6-6 महीना होइ जात है, न लहसुन मंगावे, न पियाज मंगावे, न एक कौतरी न मंगावे घर मा, न लाई, न दाना, न चबाइना। बतावा का करी हम, कैसे छान पोए के देई इनका? ए मोटकी, तो जो खिचड़ियो चुरोए के रहा है, तो चार ठी रोटी पोई लिए होते वही के सथवा, और चटनी उटनी तंची दू ठी आम के पुदीना उदीना के पाती डाल के पीस दिए होते, तो न ठीक रहते? हम नाई इमली के चटनी पीस के धई दिया बुढ़ंचा, नाही तो न एक्को चुटकी पिसान बा घर मा, रोटिया के थुआ पोई देई बुढ़ंचा। करे मोटकी, घर में कुल आग लाग के बरि गया, कुछ हइये नाई ना, यस ओरंता परि गया कुल के। कुछ नाई ना बूढ़ा, कुछ नाई ना घरे में। ये एक पौआ दाल बा और 2-4 किलो चाउर बस। हाँ? का कहा था बूढ़ा, आमे के चटनी पीस देई? कई बीघा लगाए हऊ आमे के पेड़, जवन तुर के लाई चटनिया पीस देई? कहाँ से लाई चटनी आमे ताई? हाँ, बढ़िया आमे के चटनी पीस दे। जा थई मोटका, कहूँ से हम कुछ मांग के लाई थे भाटा भूटी। और जो ना है, मैं ताई दू ठी पकौड़ी छाना। जा थई देखब दखिनाई किया से ना, ललकी किया से, जाई एक पौआ मांग लाई बेसन, एक ठी कटोरी उटोरी एक नापी के, और दू चार ठी मिर्चा, पियाज, भाटा, हमें ताई छाना पकौड़ी आज। आटा लेके आवा बूढ़ा, तेलवा के इंतजाम कर लिहू, तेलवा लेके आओ। सबके दादा पुरखा बहिनी देश का खेत, बारी, बाग, बगीचा कुल लगाई के गवा है कि हमार लड़िका बच्चा नाती पोता खइहैं, आजाद करिहैं, ऐश करिहैं। हमरे गउँवा में देखी तो बहिनी, सबके जवन भारी भारी बहिनी बगिया बाटे, आमे के, महुआ के, इमली के, और का कहते हैं, बरगदे के, पिपरे के, आंवरा के, बहिनी जाहव चीज के पेड़ देख ला तो बगिया में उत्पन्न बाटे कुल। देखा बहिनी, का हुए, जमुनी के पेड़ हुए, और बहिनी दशहरी आम अलग हुए, चौसा आम अलग बा, सफेदा आम अलग बाटे। पूरा बहिनी बगान बगान सबके लाग बाटे, चाहे जितना बहिनी अचार बनावे, चाहे जितना खटाई, चाहे जितना बहिनी गलका, आमचूर, जौन मन कहे तौन बनावे। और दूसरे के का कही बहिनी, हमरे नैहरे खुदे जौन बड़ी बड़ी बगिया बाबू हमरे लगाए हैं बहिनी, कि जान ला गाँव भर खाए के आजाद होत है आम इमली। तो बहिनी हमरे पुरखा पुरनिया भगवती के मुँह का जाए लायक रहे, सुलगे लायक रहे हैं। जाओ कहा बहिनी, एक्को पेड़ पालो कहूँ धरे हुए। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। ले बहिनी, जैसे लागल बा दखिनाही कहूँ बलावती बा। पता ना कौन घात इनके लाग गए अब। आ दखिनाही, यही है रसोवा में है। का करतो जीजी, यहाँ तो खाई हम बैठ के। अब बहिनी का करब, ये देखा खाना बनाए है। अब बहिनी बूढ़ा गई हमरे, आज बहिनी उनका पकौड़ी खाए के मन कहत बा, ललाती हैं। तो गई केहू किया से मांग मांग के लाई है कुछ, चाहे बैगन भय, चाहे प्याज भय, तो बहिनी पकौड़ी बनावे के बा। खिचड़ी बनाए है तो खिचड़ी खाबे न करी है। तो वो बैठ के रखावत है बहिनी, आज कुकुर बिलार आज भीतरा छुई दे तब बहुत आई चर चरई है। अच्छा हे जीजी, तोरे लगे बड़े काम से आए रहे जीजी। अब बतावा बहिनी, कौने काम से आए रहू? करे लायक होए तो करबे करब। ए जीजी, हमका चार ठो हुआ तो बैगन दे दिया तू, आज हमरे बूढ़ा कलौजी खवैया हैं। दाल भात बनाए रहे ने और रोटी, तो कहीं कि चार ठो बैगन हुआ तो कलौजी बनाई देते दुल्हनिया, हमार बहुत खाए के मन बा। जीजी बूढ़ पुरनिया हुए, हम कहें बने खवाई दे बूढ़ा का। तो गए ललका दीदी खिया पूछे, रहूं खिया ना, ना तो हम कहें देखी तोहरे खिया के जान हुए। तो बहिनी तू चार ठी कहा थियो, हिया हमरे आँखियों डारे ताई नान बहिनी, आँखियों डारे ताई कौनो तिरिन। एक ठू ना साग बा, ना सब्जी बा, कुछ नान बहिनी। तब तो देखत हऊ आज खिचड़ी बनाए है। आ जीजी, तब कहाँ जाई अब? काहे ना चटकिलिया किया जाए के मांग लेते रे? ओकरे देखी तो बिगहा बिगहा भाटा वाटा बोआ रहा था। हाँ बहिनी, बहुत ओके हर सीजन में सब्जी बोअत है। हाँ जीजी, बोए चाहे बैठावे, हमरे काहे लागे? भला कहियो आज तक माहुर सुनाई दिए हैं तो भाटा देंगे भला? अरे मांगे जावे तो काहे ना देंगे, हो सकत दइन दिए, कौनो कोठा जीव चला जाए। जीजी रह दे तू, एक तो जनबे करा तू हमारे मुँह से बरत ना, तो हमका काव देंगे वे? उनके कि हम जावे ना करबे। तो जीजी एक बात बतावा, कहाँ बा चटकिलिया खेतवा? बहिनी वही पुरु बोरिया तो बाटे। तो बहिनी जब तू उनके खिया मांगही न जाबू तो का करे खेतवा पूछती है? ए जीजी, हमरे दिमाग में एक ठो आइडिया आए रहा, काहे चल तू वही खेतवा में से चार ठो तूर लावा जाए। और जीजी तुहू ले लियो, अब कहत रहू बूढ़ा पकौड़ी खवैया है, पकौड़ी बनाई लियो, और जौन है कलौजी उलौजी बनाई लियो, और जीजी सब्जी ताई होई जाए, और चला हमहू तूरी आई जीजी। चटकीला भतार काटत कहियो आँखी देखौती नाई कौनो तिरिन। चाहे जवन देख ली जीजी ओकरे होत है, जाऊ कहा कब्बो ओकरे मुँह से बकार फूटे कि हाँ बहिनी हमरे ई चीज भय बा। तो पूछबो करे जिज्जी, जवन बुढ़वा पानी पी लिए। ए बहिनी, हमार नाय मनवन कहत बाटे, अब हमरे बूढ़ा आई जइहें और रसोई में न देखिए तो और आफती आई हमरे। तो जा तू तूरी लावा। अरे नाही जिज्जी, बिना तोहरे हम जाइन ना सकित। तू रहा तू तंची जियरा पोढ़ रहा था कि केहू कुछ कह ना पाए। हाँ, तू अकेले हम कहूँ जाई तो आई तना। अब बहिनी, मामा कवन जियरा पोढ़ करे बा? चटकिलिया भाई दुपहरिया भई बा तो खाए पी के आपन सोई होए कि उ जाए खेते बाड़ी तो दुपहरिया में है। ए जिज्जी, होनी के जानत बा, के जानत बा कि बैठी हुए कहूँ रखावत हुए आड़े कोने से। चल तू मोर जिज्जी, चल जिज्जी, तू लाई जिज्जी। हाँ, बूढ़ पुरनिया हमें बना खवाई जाई, मसाला वसाला कूट के तैयार करे है। बतावा बहिनी, हमरे कौनो तीन होत है, पूरे गांव भरे में हम बांट देई थे कि सब खाई ले बहिनी, सबके मुंह तर चला जाए। और ठीक चटकीला है, भतार काटो नहीं तो ये कतेन केहू के आँखी नाई देखौती। कुल तूरी तूरी वही मंडी में पहुँचावत ही, कुल तूरी तूरी। अरे तो पैसा गिने के पावत ही, तब तो शायद फूली रहत ही। ए जिज्जी, वही तो उनके इतना घमंड होई गवा, मनई नाय पहचानती जिज्जी वह। अब वह चटकीला नाय रह गई। देखत यहू मान के सब्जी बेच बेच जिज्जी, मान के लौकी, मान के कोहड़ा, मान के नेनुआ, मान के भिंडी, खीरा, कांकर, तरबुज्जा, खरबुज्जा। अरे जिज्जी, बेच बेच बिल्डिंग बनाई लीस की। और देखत हऊ चार चक्का गाड़ी निकलवाई लीस, मारी के गहना गीठी बनवाई लेती बा। तोरी नाय थोड़ा कि बटनी बांट के कुल ओरवाई दिए। हाँ बहिनी, अब हमहू न बांटब, हमहू सीख लिया थाई। हमहू जौन हमरे उपजिया बहिनी फरे वरे सब्जी भाजी, तवन हमहू बहिनी तोड़ तोड़ मंडी पहुँचवाई दिए बे। हम तो ले जाए का पुनः बेची आउब। तो हे जिज्जी चला, तब बेचू बाद में, चला पहले तोरी लावा जाए, ना संझा होई जाए। हाँ चल रे, भले बताए, हमहू तोरी लाई, एक झउआ तोरी लाऊ, 8-10 दिन सब्जी तो घुसकी नहीं जाए। हाँ, जवन पैसा बचे ओके चाट फुल्की चल के खाई ले खोए बाजारे में है। अब बूढ़ा से कह दिया सब्जी के पैसा दा बूढ़ा, हम सब्जी लावत है। पकौड़िया बहिनी हमहू के निक लागत है बैगनवा वाली, और चाहे भुजरू सब्जी बनवा, चाहे जूसदार सब्जी बनवा बहिनी, कुलई निक लागत है। जिज्जी तब चला अपन जमाटे ले ले टोकरी ओकरी ना झोरा ओरा, हमहू जाई घर से लेते आई। अब ये जिज्जी, मन अखा ललको जिज्जी के बलाई ले आई, तीनों जनी रहा तो ठीक रहे जिज्जी। एक जनी यही मुनिया देख लेबे, एक जनी वही मुनिया देख लेबे, तो दूसरी मुनी देख लियो, क्यों जनी अपन ओसरी पारी देख के तुर तार के लेके भाग आवे खोए। अब बहिनी जब तहार मन बा त बलाए ला, हम काहे मिना करी? बोला हमका तो लागत बा ललकी कहूँ सोई वही न हुए, दुपहरिया परी बा। नौजे से सोई हुई है। अब बात है जगा के लेके आओ ललका का। अच्छा जाओ तो लेके आओ, वही रहिया पर मिले, तब तक हम टोकरी ओकरी लेके आवत है। हाँ जिज्जी चला। हाँ, कौन हुए बहिनी जमात है? लड़की हुए का? अरे हाँ जिज्जी, हम ही हुए, इतना कस के नींद लाग रही जिज्जी, दखिनाही जबरदस्ती हथवा पकड़ के हमार घसीटे लेके चली आए, आवे के मन ना कहत रहा। भले चली आए रे, चल तंची मन आन होई जाए कि। अरे जिज्जी, मुला कहाँ चली जात बा टोकरी ओकरी ले है? अरे बहुत बढ़िया जहाँ चलत है रे। चला जिज्जी, जब लेके चलती हो तो चलते हैं भाई। अब देखा तीनों जनी होई गई जिज्जी, हमार मन फरहर होई गए। हाँ जिज्जी, हमार तो पुलपुली कांपती रहत है। ए घुघटाही बहुत डरपोकनी बाटे, पता ना कैसे पार हुए इनका हमरे सबके, हमारे बिना। ए जिज्जी, तोहरे बिना हमार कहाँ पार होए वाला बाटे। ए जिज्जी, काटी गौनइया सुनाई दिया तू। चला बहिनी सुना। बहे पुरवैया बयार हो, बटवा तूरई जाबे। अरे बहे पुरवैया बयार हो, बटवा तूरई जाबे। भाटा हम तूरी के पकौड़ी बनौबे, पकौड़ी बनौबे, हाँ सब्जी बनौबे। भाटा हम तूरी के पकौड़ी बनौबे, पकौड़ी बनौबे, हाँ सब्जी बनौबे। टकिलिया के चूना लगाई देब, भटवा तूरई जाब। चटकिलिया के चूना लगाई देब, भटवा तूरई जाब। अच्छा हे दीदी, हाली हाली चलावा, ना तो बहुत देर होई जाए। अब बहिनी चलत तो हई, का फाट छोड़ का ऊपर परबे। हाँ, रे मोरे बप्पा रे बप्पा रे मोरे दादा। अरे दखिनाही, जवन फराई तो बैगन फराबा। और लमका बैगन हुए रे, पकौड़िया और कलौचिया बनल ताई एकदम मस्त बा। हाँ जीजी, बहुत जुअर फराबा दिया खत हऊ। अब पता ना कवन खाद पानी चटकिलिया डालत है, का उ करत है कि ओके कौनो सब्जिया कुल जीजी ऐसे हुआ थी। एक थी हमरे बोए बैठाई जात, पता ना कौनी मेर कवन खाद पानी डालत है कि बारी जात है जीजी कुल। हालांकि जोताई बोआई नाई निकलत हमा से, और का तुमसे बताई। हाँ रे, उहे तो दिया खती है, दिया खत है कस लंबा लंबा बैगन और बसिया बसिया लटका बा कुल। एतना कुल फरा बा जिज्जियन के, लेकिन कब्बहु जो कहा एक ठी आँखी देखावे चटकीला। हाँ तो जिज्जी, हम तूर के आपन पूरा मौनी भरी लेबे। हाँ, अब जान ला 10-20 दिन के खर्चा हमार चली सब्जी के। अरे जिज्जी, हमका तो बैगन का पकौड़ी बहुत निक लागत है जिज्जी, आज तो हम खूब बनाउब पकौड़ी। ओ आलू में लग जाला घाटा, बलम अब की भाटा बोआई द्या हो। ओ आलू में लग जाला घाटा, बलम अब की भाटा बोआई द्या हो। अरे राम जाने दखिनाही, ये मना कहत बा कि हम कुल पेड़वे उखाड़ के उठाई ले चली एक चटकीलिया के। अरे दखिनाही, लागत बा हम पगलाए जाब, पगलाए। खेतवा देख के एतना निक लागत बा, हरियर हरियर, का बताई। अरे नहीं हमार जिज्जी, पगला वगला ना, जल्दी से तूरा, चला भाग चला जाए। हाँ ना तो देख ले तो बड़ी बेइज्जती होई जिज्जी। ए इज्जती ना बेइज्जती, बड़की जिज्जी के से ना डराती, जेकर आवे क होए आवे। ए जिज्जी, तू तो यस कहत हो जैसे अपने खेत में बैठी हो। बहिनी, जहाँ हम बैठ जाई थे वो हमारे खेत होई जात है। बड़की जिज्जी गजब मजाक करत ही। अच्छा हे जिज्जी, हाली हाली तूर तूर भर ला टोकरिया, अब भाग चला जाए तूर तार के। ना दुपहरिया परी बा, केहू खेते ओते के आई जाए तो जान ला पूरा गांव भरे में हवलर होई जाए। अरे का बताई लड़की, आज तो एकदम मजा आई के मजा। आ खेतवा का हरियरिया देख के आँखिए नाय हमार हटत बा, का करबे करी। गाँव जाए कहा थई, अब तो हर तीसरे चौथे दिन आओ और तूरी तूर लेकर के झौली लाई चला। हाँ, अब बहिनी जान ला मजे से खाबे, कलौजी बना के धई लेबे, अब बहिनी पकौड़ी छानब, अब सब्जी बहिनी भुजुआ सब्जी बनाउब, जूस दाल बनाउब। हाँ, अरे हमार जिज्जी, पहले तुरबू कि पहले कुल बनाई लेबू? तुरत हई रे, तुरत हई। चला जिज्जी, हम तो भरी लेहन का टोकरी। हाँ जिज्जी, हमारा मौनी देखा भरी गए। अरे बहिनी, तोरे सबसे ज्यादा तो हम ही तूरे हई। देखा, इतना कुले लमकौ तूरे हई, इतना कुले गोलौओ तूर लिए हई। हाँ, एका चोखा बहुत बढ़िया होता बहिनी, चोखा बनाओ और लिट्टी बनाओ। अरे जिज्जी, गोलका कहाँ पाओ? गोलका तो हमका देखावे ना की। अरे हमरे पिछवा गोलका बा रे, ये हरियन तो कुल लमका लमका बा, पिछवा गोलौआ भटवा बा, देखा था कितना बढ़िया बढ़िया बा, उहो तूरी लेहन हम तब। ये हुए हमरे खेतवा का बुआला, वैसे लागत बा कि हमरे खेतवा में आए बा का? भैया जी, अब जान ला, अपने सब हर तीसरे चौथे दिन आवे के होए और तूर तूर यही में से भाटा लाई चले के होए जिज्जी। हाँ, चोखा खाए के होए। अरे जिज्जी, हमका तो आलू और भाटा के चोखा और जिज्जी हथपैया रोटी बहुत नीक लागत है। अब कवन टेंशन बा रे, अब तो खेत देखी लिए है अपने सब ही। हाँ, हमहू और तुहू और ललकी तीनों मिली आवे के होए। और यही दुपहरिया में आवे के होए, दुपहरिया में तो खेते बारी में रहत ना आए। अरे मोरी बहिनी रे, इनके सबके गुण देखा, चोरवा के घरे में चोरी करती हैं। ये का करती है हुआ बड़की जिज्जी? हाय मोरी माई रे, अब का होए जिज्जी, चटकीलिया तो आए तो पहुँच गए। अब्बे तो हमरे पिंकिया के पप्पा कहते रहे हैं कि लागत के भटवा तूरी लई जात है, इनके सबके गुण देखा, सियत मेथ के पाए हैं ई सब जनी। लावारिस खेत समझ ले हऊ सब जनी, आय? तोहरन तीनों जनी हमार कुल नास कई डार थे भटवा। त का पाई गई ये सब जनी? अच्छा, कल जितना भाटा तूरे हो, कुल हमार छोड़ के और चला फूटा यहाँ से, भागा सब जनी। ये चटकीलिया भतार काटो, अब पकड़ के चटिया उखाड़ ले भस सनी बताई देत हई। और लोथार लोथार ही मारब तू का। अब कचर के लिए काट लेवे, ज्यादा बोलबू तो बहुत तोरा बकाई दिया आए बा। सब आ जाए आई, अइयो ना जानत नहीं कि तहार खेत हुए, तहार खेत जाने हुए तो मेरा ना कि हमरे सब ही। अच्छा, हियाँ और केहू खेत देखात बाटे, आरी बगल, हियाँ से लइके जहाँ तक आँख उठत हमरे खेत हुए, और इनका सबका मालूम ना रहा कि हमार खेत हुए। चला हमका पट्टी तो पढ़ाओ जिन। काई ध्यान चटकीली हो, कल यहाँ से खसक ही लिया, अनाथ अब जितना पेड़ बा कुल उचार के यहीं धई दिया बा। और जौन माई तू का मारब ना कि पूरा गाँव भर देखे। देखत बहिनी, एक तो चोरी ऊपर से सीना चोरी, ढूढ़नी भई है बहिनी तीनों जनी। ढूढ़न पर करत ही दुपहरिया में, हियाँ मनई अपने घरे दुआरे वाला बैठा बाटे। इनका सबका इहे सूझा रहत है। तू ना ढूढ़न पर कर तू चटकीलियो, केहू के छपरा पाए, केहू के गवारे, केहू के पिछवारे, कौनो चीज बचे पावत तोहरे मारा। आ हऊ बड़ी प्रधान बने आज। अच्छे में सब बैगन का तूले का कसरुआ ना तू के लइके जाती है। काहे तूरू, काहे तूरू घुघटा है हमार बैगन? तोर सबके बहुत 10 हाथ के जीव भई बा, मंगाई लियो तू बाजार से भतारे सनी, खाए हो तू, काहे हमार खेतवा नाश करे आऊ है? आ काहे चटकीलियो चुप्पे होई जा, काहे बाजार से मंगाई ले जब फ्री मिलत बाटे? इतना पैसा नहीं खराब बा हमरे सबके। फूक दे तहार खेतवा कुल बढ़ जाए तब बेचू, गिनो पैसा बैठ के। तो कथी बैगन न पाबू बताई देत है, अगर कुछ बोली तो। ए मोरी बहिनी रे, अपने खेते में बोलब गुनाह होई गे बाटे। अब कहूँ ऐसा ना होए तीनों मिली जुटी पड़े हमरे ऊपर। अब बहिनी हम तो अकेल हई दुबर पातर मनई, बहिनी निपिटू न पाउब इनके सबसे। हो बहिनी मार पीट दइहे तो हमार हाथ गोड़ टूटिन जाए। उन्हें जहिन में मकई देखा ढूढ़न पर काट रही है, इनके मारा न केहू के नेबुआ बचे पावे, न केहू के कटहर बचे पावे, न केहू के साग सब्जी बचे पावे। आहा, ई बड़की प्रधानी बनाई है। हाँ, बड़की जीजी, उठाए सब जौन जौन तूरे हऊ। आ चल जा सब घरे, देखी तो काम करत ही। अरे दखिना बहिनी, तू तो रिसी ही परी गऊ। अरे हमार मतलब रहा तो सब खाए के मन रहा तो कह दिए हो तू हमसे, लाग तो सबका तूर के दे दे तो अपन खाई लिए तू। अरे कह दे तू से, हमरा सबके हाथ गोड़ ना है, हम सब तूरी ना लिए बे। अब जब मन करे तब तब तूर के लई जावे। और तू होती ना के बोले वाली। भाई परसैया हमरे मका तीन कटहर तूर के लई गई रही है। जानत रही कि देखा तो ना आई ना। हमार कलुआ तुरंत आए के बताई से। हम गए देखे तो सब्जी काट के बनवत रही। हम तो कहीं जाए दा खाए पिए वाली चीज हुए, खाए पिए है, खत्म हो जाए बात। हमारे कहीं ताई चट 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 के हैं, चटकी न धुरनी बनाए, हमें सबका यहीं चटकी धुरनी बनावे।